इनका लड़का हेराई के बा। हाँ। और ये हम्मै परेशान किया, कहा था तो लड़का हमार उठाए लाए हो है। अरे कैसन लड़का रहा बाबू इनका? अरे कैसन लड़का रहा, ये कोरो पहिले खोए। और इतना, हाँ, इतना खियाए पियाए, ओकर माता बापे सारे पता ही ना है कहाँ भाग गए। तबाह हो गए, और का बताई हम, बहुत जीव जर गया हमार एकदम। लड़के परेशान, हमहू परेशान, और का बताई भैया। का हुआ सन बाबा? अरे बाबू, बहुत, एक तो तबीयत खराब है, हाँ। और एक तो दौड़त दौड़त रात भर परेशान हो गए। वो का है? अरे बाबू, लड़कवे हमरे बेटवा पतोहिया दोनों मिला रतिया भर तरा मुड़िया के हेरिन है चौराहा चौराहा, रामलीला मैदान में गए हो, तख्तक तरे देखिन, कुआं इनारा कुल देख डारिन भैया। बड़े परेशान होइ गए हैं, नतिया हमार गायब होइ गए है बाबू। नतिया गायब होइ गए? अरे कौनो उठा ले के दादा, इतना खवावत पियावत, इतना दुलार करत रहे ना कि अब का बताई, सारे कटोरा में दूध दियो, सारे ऐसी मुड़िया कैले, हुर हुर खियावत रहे ना। अरे तो कब बियाहवा किहो? लड़कवा भी तो छोटवा रहा, कब पतोह लायो? 4 महीना भा बियाह के। तो बतइबो ना किहो मर्दे ही घरे। अरे का बताई, हमें का बताई, कैसे बतावे जाई? जानत हो, लव मैरिज कर ली सर। अच्छा। हाँ, अब वो जो कुल थोड़ी करेगा, हाँ, कर ली सर। चोरी चुप्पे कुल काम। चोरी चुप्पे कर ली सर। अभी लड़के पैदा भय रहा एक ठो, बेटवा बड़ा करियर रहा भैया। कै दिन में लड़के, माने 3 महीने में लड़का पैदा हो गया? का जानी, उ कुल वही जाने, मने हम देखे गए रहन, पैदा भय हमरे घर। हाँ, अब का बताई भैया कि बड़ा चंट हो गया रहा। अरे तो 3 महीने में पैदा हुई तो चंट रहा। अरे बहुत लड़के आए रहे वहीं से। अब का जानी, वक्त ना जानी भैया, लड़के आए रहे दादा। हम कुल फतुआ हो का करे, काहे जाई? हाँ, ये बात सही है। लड़के आए ही कि ना आए रहे, लेकिन भैया का बताई, नाती भैया ब्याज हुआ था, जानत हो? हाँ, हाँ। बेटवे सारे सूद हुआ था। सूद हुआ था। मने मूलधन हुआ था। मूलधन हुआ था, हाँ, मूलधन। और ब्याज हुआ था तो ब्याज बड़ा मुँह हुआ था। और बहुत चलावत रहन भैया। तो मिला नहीं अभी? नहीं मिला बाबू। ना, बहुत, बहुत परेशान हो गए, चौराहा, कुआं, इनारा, गड़हा कुल देख डारे, कौन सा कौन बहाए ना देवा मान के। ना? अरे तो भाई, पुलिस में कंप्लेन करो। पुलिस में कंप्लेन नहीं करो, हम पहले सरपंच के लाए भैया, तो बताइस है हमें, हाँ। ना, कि वो फलाने के यहाँ चला जाओ, वही चुराए ले गए हैं। तो हमरे घर का करायो? तोहरे घर हमें थाह लाग है बाबू। हमरे घर? तोहरे घर। अरे हम लड़का उठाए थे मर्दे। अरे मर्दे सामने तो कही से कि मने वही लेके गए, ऐसे संतारी से, वहीं जाओ पूछ लियो, तबे तो हम आए ना, मने हम। अरे हम लड़का ना उठाए भैया केहू का। अरे लड़का ना उठाओ तो और का? देखो तो हमरे पास कितना काम बा, वैसे छुट्टी काम बा, भले तो चंट रहा, हम जानित है, सबका छोट बच्चा सबका नीक लागत है, सुंदर बहुत हुआ था। नहीं, सुंदर तो रहते हैं, लेकिन हमें ये कुल करे के भरे कहाँ टाइम बा? हाँ, तू चोरी थोड़ी करत हो, हम चोरी थोड़ी कही थे। अरे मन के वही लड़का खिलाओ, उठा लाए हो वो। नहीं, हम नहीं लाए। साहब, नहीं ला हो। तो हम सरपंच के लिया लाए। अरे तो जाओ बुलाए लाओ भाई, हम नहीं लाए तो कौन डर बा? बेइज्जत होबो तो हम नहीं जानी। अरे कौन बेइज्जती डर बा? जब नहीं ला है। नहीं ला हो। नहीं ला है। कंप्लेन कर जब फिर हम पुलिस से दरोगा हम कंप्लेन कर, तो बताए सटीक बताए तू लाए हो है। अब बताए दो। अरे तो लड़का ला का करब हम? नाती हुआ हमारे यार, हमारा लड़का। अच्छा, नातिया तो नतिया ला का करब? 3 महीने के नाती तोहार ला का करब हम? दौड़ा था थारू। 3 महीने दौड़े ला? हाँ, दौड़ा से जौन में पकड़ नहीं मिला। का खिया ओका दौड़े ला 3 महीने? का खिया है? मुर्गा खात है थार। हाँ। तब और का? कौन दांत है? अरे दांत सारे पेटवा में से जाम रहा। अच्छा। हाँ, पेटवा। ढेर बड़वार जाम बा। सरपंच जी तो। चलो, चलो। हाँ, हमार निपटारा करा दो। समझो? होई का हो गया आखिर तोहार? अरे होई का हो गया, बैठो तो बताई हम का हो गया। हाँ। हाँ, जा खटियो बैठ जाओ, बताई, ये बैठ जाओ। आओ सरपंच जी, बैठो, बैठो, एक कुर्सी पे बैठ जाओ। हाँ। बैठो। तू बैठो, तब बताई। बैठो। बैठो। सरपंच जी, इनका लड़का हेराई के बा। हाँ। और ये हमें परेशान किया, कहा था तो लड़का हमार उठाए लाए हो है। अरे कैसन लड़का रहा बाबू इनका? अरे कैसन लड़का रहा, ये कोरो पहिले खोए। और इतना, हाँ, इतना खियाए पियाए, ओकर माता बापे सारे पते ना है कहाँ भाग गए, समझो? मतरिया ला ला खियावत रही, हमहू मदद करत रहे, हमहू खियावत रहे। मर्दे स्वामी, आखिर कौन मेरू बाप रहा और कौन मेरू अब कौन मेरा बाप रहा? सारे बहेला बापे के कौन पता होता है? कान का बापे खोए वो लड़का। हाँ। हाँ, कान के बापे को पता नहीं है। खानदान बा कि तो ये मेरा खानदान तोहार चलत है? वो मेरा खानदान चलता है बाटे। समझो? अरे बाबू, तो 3 महीने के लड़का तोहार कैसे उ चले लाग? कौन मेर खानदान ना है? ये मेर खानदान होए, जब एक लागे होए कुकरियन खान, जौन है दो तीन ठो पैदा हो गई हैं, तो न संहार मिली। अरे तो बाबू, आखिर तीने महीने लड़का तोहार इतना दौड़े लागो। दौड़े ला, मुर्गा खियाओ सर, मतरिया ला ला, यार वार से कहूँ, मुर्गा काट काट खियावत ही। तब एनवा से आज दिमाग चाटे हैं हमार। हाँ, हमहू खियावत रहे, खूब दूध पियावत रहे, सारे गिलासवा में मुँहे रह जाए, सारे कटोरा में दूध पियाई, पानी पियाई। अरे मर्द सामी, उतना बढ़िया मुँह, ये ऐसे तो होई मुँहा। हाँ, और का? कवन मेर मुँहा? लम्बा और कैसे? मतलब, आखिर कहा का चाहत हो तू? का कहा चाहिए? नहीं, पूछो का कहा चाहिए? का लेके आए हैं? खुद ही परेशान है, कहा का चाहत हो, हमें समझ में नहीं आवत बा। मने बताओ, तोहार बेटवा पतुआ तुम्हें पता ही नहीं। अब बेटवा पतुआ, बेटवा सार भाग गया, पता नहीं कहाँ जाऊगा। वो ओकर मतरिया बर्बाद पतोहिया। और का? वो हेर हेर लावत खियावत ही। पतोहिया बड़ा चिंता बा ना। पतोहिया ज्यादा चिंता है। काहे नहीं चिंता रही बाबू? हैं? अभी तीन में चार महीना में नाती दे दी, बताओ, चिंता नहीं रही? मने रोजगारी आदमी इतना परेशान किया हो यार। अरे, ये लेके आए हमारे सीसी कैमरा लाग बाटे मर्दे। देख पर आए, इनसे पूछो, तो बताओ सही से। तो हाँ, नाती आखिर रोडवा कौन मेर घूमत रहा? और दौड़त था दारू, भर रात पकड़ नहीं मिलत। कौन नाती हो बाबू? पता ना, ये हम खुदे कंफ्यूज है, ये काव कहा था आखिर, सही बतिया बताओ, काव कहा चाहत तो तू कुछ चोरा ला हो ना? हाँ? हाँ, कौनो बच्चा ला हो? अब तो कुकुरे पिल्ला ला है। भाई, मर्दे सामी ने के। लाओ देखी तो। ये मर्दे तब ना से अझुराए हो हम। बताओ हाँ। ले उतार ये है तो वो मर्दे सामी है, पिला। ये है घर दियार इतना परेशान है। और के देखा तो, देखा तो गोड़ मारे पहाड़ खड़ा कर दियो यार। देखो ये गोड़ चुमत है, देखो, ये होय कि नहीं होय? तब है ना, उस मारे हमें परेशान कर दिया। तो ऐसे कहे हो तो यार। चोर बाटे ये, काकरा उठा ले ये का? चोर ना है, हम कहन गोद ले लिए, कहाँ ये दुकनिया रखाई, हम नहीं रहती यहाँ। हाँ, ये देख लो चौथा की, देख लो। अरे, तेरे रखाई? अंधकार में राखे मर्दे, गुमराह किया रे, बताते ना। ये तो चोर रहे। अरे यार, वो चोर है, वो अपन चोर का मैं दुकान रखाओ, कत्ती ले आए मर्दे, बताओ नहीं रहा है ना कि बहुत हार हुआ, तू पाले हो या खवाए हो, का किया हो? हम ना जानते पिल्ला करती, इतना परेशान रही। नहीं, पिल्ला करती। उन्होंने नाती बराबर मारी थे कि नहीं? चलो यार, तू अपन काम करो भैया, हम मारे परेशान कर देते यार। परेशान नहीं। जाओ, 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 मर्दे। हाँ। जा तो ये बता। तारे घर के किनारे ना जा मर्दे, पिल्ला करती इतना परेशान कर ना बाबू, ना। पिल्ला करती। उन्हें से खान पाले रहे तब कैसे रहे पिल्ला करती? अरे, बड़ा पलैया हो। चोर हो मर्दे सामी, तू तो उठा, सारे बता रहा हूँ कि ले आए, तो पिल्ला ले आए। वही ना वो बताए हो तो मर्दे। अरे, तो क्यों बताए पिल्ली पिल्ला लावा? अरे, वही बताए हो तो, क्या लागत है वही पिल्ला वो नाती माने हो। तो हम बताए वही। तो हमें का मालूम, तू जाने, अरे, तो दुलार के रहा तो नतिया कहत रहा। अरे यार, हम तो जाए तोहार नाती वाती हो, अरे, अरे, तो आदमी होई, तो पिल्लवा जब तू का चुराए ला रहे हो, तो कहा राम ये लाई? पर ये तोहार नाती हो, का होए, पिल्ला होए, तो हम बताए, हाँ बाबू, ये होए। तो तोहार पिल्ला, पिल्ला का जो तू नाती, नाती का तो मर्दे सामने के। अझुरान हो, अपना मुँह का अझुराए हो। मर्दे सामने उठा लायो, बताओ तो ना हिसाब साहब। रहे दो, ठीक बात है। जाओ, चलो घरे। चलित बा भैया, आज बर्थडे है। का भैया? हाँ, बहुत बढ़िया। मिठाई उठाई रखे हो का? हाँ भैया, हाँ, हाँ, हाँ। आज हमारे शेरुआ बर्थडे है। बर्थडे है? हाँ, और चला आयो, तनका कुछ मीठा उठा खाई लियो। ठीक, तो चलो, सत्या रही है। हाँ, तब चलो भैया, चलो। चलो। चलो, चलो, चलो। चलो, यहीं लागे मदरसा में। बड़ा महंग मिठाई ले आए। अरे, मने वो काजू कतरी हुए। हाँ, हो। हाँ। ए, का हो, केक वेक कट गए? हाँ भैया, हाँ भैया। देखा, मारे लड़कवन के हमरे देखा था, शेरुआ के, मैं शेरुआ, बेरुआ या चिथरुआ, पिथरुआ। ये उन्होंने बर्थडे मनाओ था। तब और का मर्दे सामी, हेलो, लड्डू खाओ। लो, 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 लो। मर्दे सामी। हाँ। हैप्पी कुकुर डे हुआ का? हाँ। लो, लो। अच्छा। हाँ, हैप्पी बर्थडे करो, happy birthday. Happy birthday. Happy birthday कुकुर डे। हाँ, लो। हैप्पी बर्थडे कुत्ता, हैप्पी बर्थडे कुकुरिया। हाँ। हाँ, हैप्पी बर्थडे पिल्ली। अच्छा, सब हैं? हाँ, तब और का, देखे तुम मारे। बेटवा सब हैं? हाँ। चलो, अच्छा, ठीक है। आपन मनाओ कोई तो कितना मनाइबो हो? बहुत ज्यादा। हाँ। और का? चलो, ठीक है, मनाओ, पहली बार देखे ना। ए, लड्डू खवाई थे, ऐसन थोड़ी है। पहली बार हम देखे कि कुकुर बर्थडे मनावत है। ए, मर्द सामी के, कहीं देखे नहीं रहो? ना, पहली बार देखे। तो हम बहुत मेर मेर के करी थे। कुकरी मनाई, सुअरी को मनाई। अच्छा। तो मर्द सियारे को पिल्ला पकड़ लाई थे। हाँ। ए, सबका ये कुल मनाई चलिया भर। हाँ, तो बड़ा धन खर्च करत हो। तब और का, देखा तो मारे लड्डू खवाई थे, हाँ, सारे खाते नहीं है, घान है, मोटान है। अरे तो खियावत ना हो। तब? मेर मेर खाए पावत है, मन भरा बा। देखो ये पेड़ की खात है, पेड़ का लड्डू ठीक बा, चलित है। अब इनके महतारी यहाँ खा रहे हैं। हाँ, भूख के। ठीक बा, चलित बा। चलो भैया, राम राम, राम राम।